अरे या ललकी दखिनैया, चली आवा रे बहिनी, यही नदिया में खड़ी है, जहाँ नागा साधु बाबा खड़ा है सब। अरे मोरी बहिनी, केउ ना देखाई पड़त बा, अब का करबै करी? अरे मोरी मैया, अब का हुए? भूख के मारे हमार आँती कलकलात बा। अब जाड़ा ऊपर से लागत बा बहिनी खूब जोर। का करी हो बहिनी? कौनी वारी जाए, कोनो दिमाग के ना काम करत बा। अरे बहिनी, ई तो ट्रेलर रहा है, पिक्चरिया तो अबहीं बाकी न बाय। लेकिन बहिनी, वीडियो में आगे बढ़े से पहिले अगर आप लोग हमरे चैनलवा के सब्सक्राइब ना करे होइहैं, तो चैनलवा के पहिले जरूर से जरूर सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक करा जाए। हाँ बहिनी, सब्सक्राइब वाला बटनिया दबाए के जवन बाय ना करिया कर दिया। हाँ बहिनी, साथे साथे घंटियो दबाए दिया जाए। हाँ बहिनी, तैहा हम जैसे वीडियो अपलोड करी नई वाली, तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुँच जाए। तो चला जाए बहिनी, वीडियो देखा जाए और वीडियो का आनंद लिया जाए और कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप लोग का कैसन लाग। नहा लिया जीजी, नहा लिया खूब जम के। अरे राम दे जीजी, एकदम मजा आ जात बा डुबकिया लगाए में। अरे मोरी मैया, केतना ठंडा लागत बा पनिया, केतना मजा आवत बा नहाए में। हाँ? नहा लिया हो बनवारी के माई, नहा लिया खूब करिया रे। अरे हाँ, हाँ, चंपा दीदी, एकदम मजा आ जात बा ठंडा ठंडा पनिया। अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए। अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए। अरे गंगा मैया में डुबकी लगाना चाहिए, अब गाना आए या ना आए, गाना चाहिए। गाना आए या ना आए, गाना चाहिए। हो गाना आए या ना आए, गाना चाहिए। गंगा मैया में डुबकी लगाना चाहिए। गाना आए या ना आए, गाना चाहिए। गाना आए या ना आए, गाना चाहिए। नहाए भई हो दुलहिनिये, नहा लिहे हुआ सब जनी तो चला अब निखर के, चला और मेला वेला टहरा जाए। अरे मोरी मैया, हमार तो निखराइन के ना मन कहत बा, एतना बढ़िया पानी बाटे गंगा माई के। केतना मजा आवत बा नहाए में। जय हो गंगा मैया। चला हो चंपा दीदी, अब चला जाए और मेला टहरा जाए। हाँ, बहुत नहाए लिया गा। हाँ, हाँ, चला बनवारी के माई बलाई है दुलहिनिया का। ए मोटकी, ललकी, ए दखिनैया। अरे चला अब निखरत जा, बहुत नहाए लिहो। चला और मेला वेला देखा जाए, टहरा जाए। हे बड़की जीजी, अरे अम्मा बलावत हैं, कहत हैं चला निखरा अब। अरे या मोरी मैया, इनके सब तो नहाए न दइहैं नीक से। हाँ? चला रे मोटकी, ललकी। जीजी, हमार तो निखराइन का ना मन कहत बा। अरे दखिनही, निखरे तो हमारो ना मन कहत बा। मना कहत बा हम नहावा करी ऐसे। आहा, आहा, हा, केतना मजा आवत बा ठंडा ठंडा पानी। आजा महारानी, हम निखर जाते हो, अब फिर आने दी आयो। और सबका नहाए दे, देखा दिया सब खड़ा है कब से। हाँ? अरे जीजी, हमार तो एकदम नदियवा छोड़हिन का ना मन कहत बा। मन कहत बा ऐसे ही नहावा करी। आई वहाँ निहार तो हमारा बा ललका जीजी, हमारा ना निखरे के मन कहत बा। ये ललकी दखिनही, तनहन जाए अब हम आउब नहाए के, थोड़ी कहू नहाई ली बस। देखा तो वहाँ बहिनी, जैसे इन्हन का सुनात ही नाहीं ना, बयारी बहत बा। कहत है अब निखरा, निखरा, निखरती ना है। अरे बनवारी क माई, वैसे नहाए मजा तो आवत बा खूब। हमारा तो ना पनिया छोड़े के मन कहत बा। मन कहत बा इसे हम नहावा करी। चलती ना रे मोटकी, ललकी, ये दखिनैया। एन्हना कुल यही में गदहरा बना रहा थे। ये ललका जीजी, बड़की जीजी, देखा अम्मा बलावत हैं कब से, अब चला जाए। ए दखिनैया, तोहरे सब चला, अब अम्मा से कहि दिया, कहि दिया बड़की जीजी अबहीं नहाइहैं। अरे अम्मा थोड़ी कहू रुकी जाती, थोड़ी कहू नहाई ली। अरे नानी केतना नहा जाबू अबहीं। बस ये अम्मा खाली 10 डुबकी लगाई ली बस। अरे बड़की जीजी। एनहू सब गदहरा बानी है। ए पुतई भैया, निरहू। अरे ए कलुआ, चंपा। अरे अब निखरा जा, चला मेलावा देख लिया जाए थोर थार। कुछ खात पियत जाबा कि खाली नहाबे करबा? अरे जीजी, आज नहाए हुआ वो तोहरे सब कि नाय? हमार तो नाय निखरे के मन कहत बा दादा। अरे निखरे के तो हमारो नाय मन कहत बा हो जीजी, लेकिन बूढ़ा जौन रिसिही परतिया है। अरे ए पुतई भैया, चलते भैया निखर के। रुक जा दादी, रुक जा, थोड़ी देर और नहाई ले जाए एक डुबकी। अच्छा, चला जा, फिर बाद ही में आवत जाया नहाए। अरे अब बस करा जाए, और केहू को मौका दिया, केहू और नहाए। ये सब बेचारू कब से खड़ा है, और तोहरे सब यहीं छकाए हैं, निखरत नाहीं है। हे निखरा जा हो, निखरा जा अब सब जनी। हे हाँ जीजी, वनहु सब कब से खड़ा है नहाए की ताए। चला हो जीजी, चला, अब खाली कइ दिया, वनहु सब आवे नहाए। हाँ चला जीजी, चला। जय हो गंगा मैया, जय हो गंगा मैया। अरे अबहीं एक हफ्ता ले रहा है कबाई ही मेला मामा। रोज सुबेरे संझा आए नहायु। जैसे लागत बा एक महीना से नहाए ना आए हैं केहू जने। केहू के निखरे का ना मन कहत बा। हाँ? हे, हे चंपा दीदी, चलती नाहीं, चलती ना निखरा। तुहू नाहीं निखरा आवत है नहीं सबकी खान, तुहू के धरा बानी यहाँ। अरे चलत हई ओ बनवारी के माई, चलती हई। हाँ, घुसारी रहा, वहीं घुसारी रहा, का करे निखरबू? हाँ? अच्छा या भाई, अब निखरत जा। हाँ, सही बात है, इनहू सबका मौका दिया, कब से खड़ा है बेचारे। अरे निखर जा, जा हो भैया, निखर जा, जा अब। देखा था उनके सब कपड़ा वपड़ा निकाल के खड़ा है, यही ठंडिया में। अरे पुतई भैया, वही सब नंगा बाबा हुए, वही सब कपड़ा नाहीं पहिरते। हाँ, वही सब नागा साधु हुए। चला हो चंपा दीदी, चला, चला हो बड़की दीदी, चला निखरा जाए अब। जय हो गंगा मैया की। जय हो गंगा मैया की। लिया, तोहरे सबके नहान पूरा भवा, हम तो कही यहीं दिना भर हाला रहबा, यहीं नहावा करत जाबा। चला हो दीदी, चला, अब निखर चला। हर हर महादेव, हर हर महादेव। चला हो दुलहिन, चला निखरा जाए अब। आजा रुकी जाती हूँ अम्मा, दो डुबकी और लगावे देती हूँ। अरे जीजी, और कितना नहावैया है? अरे नहाई लिया जीजी, नहाई लिया, हमहू तो अबहीं हाली नहाई। अरे हमारी मैया का बताई इन्हन का, इन्हन का पूरा ही न होए पाए आज। अरे गंगा यमुना नदिया सुगम बही जाए। हाँ? हाँ, गंगा यमुना नदिया सुगम बही जाए, वहमा केउ केउ नहाए। जा मटका कढ़ाई दियो तो। अरे गावे दिया हो बूढ़ा, गावे दिया। तहली दो चार डुबकी और लगाई ले। गंगा यमुना नदिया सुगम बही जाए, वहमा केउ केउ नहाए। अरे ललका नहाई, दखिनहा नहाई। जा बड़की दीदी। हाँ, ललका नहाई, दखिनहा नहाई। अरे जीजी नहाई, बड़की जीजी नहाई, 10 डुबकी लगाई, वहमा केउ केउ नहाई। हाँ? जा दुलहिनियो। अरे ललका भौजी नहाई, दखिनहा नहाई। अरे चंपा नहानी ने। हाँ? कि चंपा भौजी नहाई, अपन दतवा चिहाई, वहमा केउ केउ नहाई। हाँ? अरे निरहू भैया, ये सब बेइज्जती ना करा भैया। अरे गंगा यमुना नदिया सुगम बही जाए, यहमा केउ केउ नहाए। गंगा यमुना नदिया सुगम बही जाए, यहमा केउ केउ नहाए। अच्छा या भाई, बस करा जा, बहुत होई गवा, अब निखरा जा सब जनी। निखरा रे दुलहिनी, निखरा, अब संझा फिर आयो। हाँ, चला हो बनवारी के माई, चला। ए जीजी, चला अब, अब फिर आवा जाए। चला हो जीजी, चला, अब कुछ खाए पी लिया जाए, अब संझा ले फिर आवा जाए नहाए। हाँ, चला ललका जीजी, चला। चला मम्मी, निखरा। चला, आवा जा हमरे पाछे पाछे सब जने। हाँ, चला अम्मा, चला। चला बूढ़ा, चला। चला बूढ़ा, चला। ला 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 ला। राम धबानी, बड़ा मजा आवत बा डुबकी लगावे में। जय हो गंगा मैया। अरे मोरी मैया, अरे और सब कहाँ चला गईन? ना बूढ़ा देखात है, ना ललकी दखिनही देखात है, और ना तो निरहू भैया देखात है, ना पुतई भैया देखात है। अहि रे मोरी मैया रे दैया, कहाँ चला गए सब जने हमका छोड़ के? अहि रे मोरी मैया, हियाँ तो केहू नाई ना। अरे ददई, सब चला गई, हमहीं ना अकेले बची है। अरे मोरी मैया, यहूँ केहू नाहीं देखात बाय, और ना तो केहू यहरी देखात बाय, ना वहरी देखात बाय। अरे मोरी बहिनी, अब का होए? का जानी कहाँ चली गई सब जनी हमका छोड़ के। अरे हमार बूढ़ा, अरे ललकी दखिनही, कहाँ छोड़ के चले गए बूढ़ा? अरे मोरी बहिनी, अब कहाँ जाई, कौनी वारी? ललकियो दखिनही नाय रुकिन हमरे ताई, बलौबो नाय करिन एक्को आखर जब जाए लागी तब। अब एतना बड़ा मेला बा, एतना भीड़ बा, कहाँ कहाँ हेरी सब जने का। अरे मोरी मैया रे दैया, अरे बहिनी, एतना भीड़ बा, कहाँ जाई हम? ये भीड़िया में कहाँ कैसे हेरी अपने बूढ़ा का? का करी बहिनी, नहाए में से मेर भिराई गेन कि ध्यान ना देन के कब निखरत बाय कब नाय। अब बहिनी, यहाँ ना देखि पायन कौनी वरिया कहीं सब जनी गई। अरे बहिनी, अब हम का करी, कौनी वारी जाई, कुछ सुझाता ही नहीं ना हमका। का जानी कौनी वारी कहीं निकरे सब जने, कौनी कहीं नाय। हम देखिन ना पायन, ध्यान ना दिहन बहिनी, का करी अब। अरे मोरी मैया, कौनी कहीं जाई, कुछ सुझाता नहीं ना। अरे ललकी दखिनही कौनी वरिया गए? अरे बूढ़ा आवा, चली आवा एक दाएं। अरे का करी बहिनी, हमार दिमाग में नाय काम करत बाय। कौनी वारी कहीं जाई, कौनी वारी कहीं नाय। अरे मोरी मैया, अब का होए? अरे बहिनी, अपने घर ना पहुँची पाउब तो हमरे झिनकुआ के बापा का होए? हाँ? अरे मोरी मैया हो, अब का होए? अरे बूढ़ा, कहाँ चली गई? अब बहिनी, इतना जोर भीड़ भवा बाटे, अब यहमा गोहरियो लगाए तो न सुनी पइहैं हमारे बूढ़ा। कितनी गुहार लगाए दे, सुनी लिए। अरे मोरी बहिनी, दिमागवा एकदम नाय काम करत बा, का करी का नाय। अरे मोरी मैया, लखत लखत 4 घंटा होइगा, केउ देखाई ना पड़त बा। इतना देर होइगा बहिनी, हमारे बूढ़ा ना आइन हमका हेरे। अरे मोरी मैया हो, अब का करी, कौनी वारी जाई? अरे या मोरी मैया, अरे मोरी बहिनी, सुबेरे से संझा होई गया, अबहीं तक केउ देखाई ना परा हमका हेरे। हमरे झिनकुआ के बापा कवन हाली भवा होए, जब सुने पाए होइहैं तब। अरे या बूढ़ा, कहाँ छोड़ 6 बजे से नहाए के खड़ी है यहीं, संझा के 6 बज गवा। जाना जाए बहिनी, सुबेरे से संझा होइगा, केहू जनी देखाई नाहीं पड़ती है, ऐसे भीजे कपड़वा पहिर के खड़ी है। अरे बूढ़ा, कहाँ चली गए हमका छोड़ के? चली आवा, यही गंगा नदिया में खड़ी है नहाए के, यही भीगा कपड़वा पहिर के। अरे ललकी दखिनाही, हमार कपड़वा वाला झोरवा लाई आ बहिनी, बहुत जोर ठंडी लागत बा। अरे या ललकी दखिनैया, चली आवा रे बहिनी, यही नदिया में खड़ी है, जहाँ नागा साधु बाबा खड़ा है सब। अरे मोरी बहिनी, केउ ना देखाई पड़त बा, अब का करबै करी? अरे मोरी मैया, अब का हुए? भूख के मारे हमार आँती कलकलात बा। अब जाड़ा ऊपर से लागत बा बहिनी खूब जोर। का करी हो बहिनी? कौनी वारी जाए, कोनो दिमाग के ना काम करत बा। चला जगधार हाली हाली, चला जा, और का लिए जाबा? या ललका जीजी हे, हे देखा बड़का झलुआवा, चला झूला जाए। हाँ दखिनाही, चल, हमारा मन कहत बा झलुआवा झूले का। अही रे मोरी मैया, ललका जीजी। का भा दखिनाही? अरे बूढ़ा, कुछ खियाल बाटे? अब का होइगा दखिनाही, तहीं का मुँह बाए खड़ी है। अरे बूढ़ा, बड़की जीजी ना देखाती हैं। अरे मोरी मैया, हाँ त रे दखिनाही, कहाँ छूट गई जीजी? अही रे मोरी मैया, कहाँ रहि गे मटकी? अरे बनवारी क माई, के जान और नहाती हुए बड़की जीजी। अब का हुए ललका जीजी, कहाँ हियरा जा बड़की जीजी का? अही रे दादा, अरे मोरी मैया हो, इतना भीड़ में कहाँ जाई अब मटकी का हियरा? हे बूढ़ा, हमका तो लागत बा वही नदिया में बबही नहातिन होइहैं। अरे बूढ़ा, हमरे तो बड़ी डर लागत बा, वही महन्ना नागा बाबा रहे हैं, कहूँ नंगा बाबा न पकड़ लिए बड़की जीजी का। अरे चुपाई मार ललकी, नागा बाबा का करिहैं मटकी के पकड़ के? अरे नाही बूढ़ा, वैसे कहत रहन है। अरे बूढ़ा, उ सब छोड़ा, बोला तब अब का करा जाए अपने सब, कैसे हियरा जा बड़की जीजी का? अरे बूढ़ा, ई तो गजब होई गवा, अब बड़काऊ का कहिहैं जब सुनी लेइहैं तब। अरे ललकी, वह सोच के तो हमहू बहुत परेशान है, हमरे बनवरिया हमार कवन हाल करे, उ तो हमही जानत है। अरे जीजी, अब का करा जाए, कवन मेर हियरा जाए बड़की जीजी का? वैसे भीड़ियो तो बाय खचा खच एकदम। हाँ जीजी, हमरो नाय समझे में आवत बा, कौनी वारी कहीं जावा जाए, कौनी वारी कहीं ना जावा जाए। अच्छा भैया, और तो सब जने आए हैं, खाली मटकिन पछरी बाय? हाँ, हाँ काकी, और सब आए गए हैं, नहीं जीजी ना देखाती हैं। कई दाईं अपने सब कहा गा कि चला, चला, अब बस करा, बादी में नहा लिया जाए, मुला मानी ना आए। गलतिया भैया अपने सबके नहीं ना, सगरा गलतिया वही मटकिन में बाय, जहाँ हुआ तहाँ जाए के ता लबर लबर करे रहत है। अच्छा बूढ़ा, अब गुस्सा ना, जवन होइगा तवन होइगा। ए बूढ़ा, चला कौनो वार चल के हियरा जाए बड़की जीजी का, नहीं तो बड़ी परेशान होइहैं। जरा जाए, अबही भैंसिया खरी रही, वहू के लिए का बाटे। अरे या मोरी मैया, इतना संझा होइ गवा, बड़की जीजी कपड़वा नाय बदले हैं, वैसे भीजे खड़ी होइहैं के जान। हाँ रे दखिनाही, कपड़वा अपने सबके लगा बा जीजी के। अही रे मोरी मैया, अरे मोरी मटकी, कहाँ रहि गई बच्चा तू? त का कहती है बूढ़ा, कौनी वार चला जाए? चला जीजी के हियरा पहिले, मेला वाला गवा भाड़ा में, बादी में देखा जाए मेला ठेला। यही के मारे मटका के समझाई देहे रहन पहिले ने कि मेला में ज्यादा लुबुर लुबुर ना करियो। अब यही कचकच में, यही दहकच्चर में कहाँ हियरी मटकाऊ का? अरे जीजी, समझन तो हमरा ना आवत बा, लेकिन चला कौनो खान हियरा जाए। का भा मम्मी, बड़की अम्मा हेराई गई? हाँ कल्लू भैया, वहीं जब नहावा जात रहा तब से हेरान यही जीजी। ये ललका जीजी, अब देर ना करा भाई, चला पहिले, हमें लागत बा वहीं जहाँ नहावा ग रहा वहीं होइहैं जीजी, चला वहीं चल के देखा जाए। अरे भगवान, गंगा नदी छोटी बा, वतनी भारी गंगा नदी बा, इतना मनई है नहाए वाले, कहाँ कहाँ हेरा जाए कैसे? वहीं भीड़िया में कवन मेर हेरबू? अरे मोरी मैया जीजी, अब का हुए? हाँ हो दखिनहा, बड़की जीजी अपने सबका बहुत समझावत रहीन, कहत रहीन हाथ ना छोड़त जाए केहू। आ तमन का जानी कहाँ अपने हेराई गई, छूटी गई। ए ललका जीजी, ए बूढ़ा, चला हियरा जाए भाई, बड़की जीजी के बहुत परेशान होइहैं बेचारा। चला जहाँ नहाती रही वहीं चला हियरा जाए, के जान वहीं हुए। अब तो भीड़ बहुत होइगा हुए, कवन मेर चले? चला हो बूढ़ा, चला वहीं चला। अरे हमार बूढ़ा, कहाँ तू हमका छोड़ के चली गई? आही रे मोरी मैया, देखा के ललका जीजी, कवन मेर जड़ाती है बड़की जीजी। लिया मिली तो गई मटकाओ, का जानी केतना नहाती रही। जय हो गंगा मैया, बहुत बढ़िया चमत्कार करू गंगा मैया, बहुत बढ़िया करू गंगा माई, जवन हमरे बड़की जीजी के मिलवाए दिहु। अरे ललका जीजी, हम तो एकदम डराए गए रहन कि हमार बड़की जीजी गजब हेराई गई। अरे या बड़की जीजी, अरे ललकी दखिनाही, कहाँ चली गई? अरे नानी, पछवा देख लिया, पछवा हमरे सब खड़ी है। अरे चुपाई मार तू बूढ़ा, अब का रिसी पाती है? अरे अब तो मिल गई बड़की जीजी। अरे या बड़की जीजी, अरे जीजी पिछवा लखा पिछवा, हमरे सब खड़ी है। हाँ, ई तो जैसे ललकी दखिनाही बोलती है। हाँ बड़की जीजी, हाँ सही समझी, हमरन सब हुई। लिया बहिनी, भाले भावा मिल गई मटका जीजी, नहीं तो गई रही ने आज जान लिया। या बहिनी, ललकी दखिनाही फुरे फुर के आए हैं कि हमका वैसे खाली लागत बा कि गोहरावती हैं। अरे नाही हो जीजी, लागत नाही ना, हमरे सब आइन है फुरे मानी के। एक दाईं पिछावा त लखबू, पिछावा लखा जीजी। हे गंगा माई, चमत्कार करा, पाछे मुड़ के देखी, सब जने मिली जाए हमें। हमार बूढ़ा ललकी दखिनाही, हमार कलुआ मिली जाए हमें। अरे मोटका, अउतिउ नाहीं, हमरे सब त हुई। आवा जीजी, आवा, तुहिन का हेरा जाता रहा कब से हमरे सब। जय हो गंगा मैया, जय हो गंगा मैया, पीछे मुड़ी त हमार बूढ़ा मिली जाए हमें। अरे हमार बूढ़ा, अरे ललकी दखिनाही। हाँ जीजी, हाँ, हमरे सब हुई। अरे बड़की जीजी, कहाँ तू हेरा गए रहू? मिल गई बड़की अम्मा, मिल गई। अरे हमार कल्लू भैया, अरे ललकी दखिनाही। अरे जीजी, तू कहाँ रहू? हमरे सब कब से हेरत हेरत परेशान होइ गए हैं। अरे का बताई ललकी दखिनाही, का जानी कब तोहरे सब निखर आए नदिया मा से, हम पता ही नाहीं पाए। तोहरे सब निकर के मेला टहरे लागी, वो हम यही नहाती रह गए। मोटका नाही ता, यही के मारा कही लिबिर लिबिर ना करा करा, जहाँ सब जने रहे वहीं साथे रहा करा। बहुत तोहरे नहवा से लाग रहा है, नहाई लिहू खूब, लै लिहू मजा। अरे बूढ़ा का बताई, बहुत जोर जाड़ा लागत बाय। सुबेरवै से तो यही नदिया में खड़ी है बूढ़ा, का करी? हाँ, डर के मारे जाती नाहीं रहन कौनी वरिया। हम कहन वैसे भूली बिछड़ी है, हेराई गए है, अब कौनी वारी जाए यही भीरी में, कहाँ हेरी तोहरे सबका। जीजी जान लिया भाले करू तू कौना वार नाहीं गयो, नाहीं तो हमरे सब हेरी न पाउते हो। अरे ललकी ला हमार कपड़ा दे बहिनी, बहुत जोर जाड़ा लागत बाय, ला पहले कपड़ा पहिरी। हाँ हाँ लिया जीजी लिया पहिरा। तो भैया बहिनी आज के वीडियो बस यहीं तक, और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन लिया जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।